अरे वाह फुलगेना, वाह, केतनी सुंदर लागत ही तू, तू तो दुलहिनिया से बढ़िया लागत ही फुलगेना। आ कहूँ तुहे हम ई लाल लाल जोड़वा में देख लिहन जो सदिया के जोड़वा में, ये बाप रे बाप, तब तो हमार दिमगवा एकदम उफ, काव कही अब। आ तोहरे पे गुलाबी गुलाबी साड़ी केतना जचत बा फुलगेना, आ ऊपर से बिंदी उंदी कुल लगाई लिए, बड़ी सुंदर लागत ही आज, एकदम गुलाबी कली, एकदम गुलाब लागत ही, गुलाब। अरे तुहू ना कल्लू, हम त रोजे ऐसे लागित है बस, और का। आ ये गुलाबी गुलाबी साड़ी नेटा पहि की बुक कई दिहे रहन ना, आ कुल हमार सहेलिया कहत रही, त इहे पहिन लिहन। अब तू तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ करे जात हो। अरे फुलगेना, तू वैसे आज लगत ही एकदम बवाल लागत हो, बवाल। आ कहा तो ई मंडपवे में हमरहू दोनों जने सदिया कई लिया जाए, का कहत हो? दहिजरू पूत नहीं के, इही के नाते तुम्हें ज्यादा बढ़ावा नहीं दिला। दहिजरू पूत, आ जैसे तनी भर कहि दिया कुछ ऐसे नीक के बोल बतुआई लिया, तैसे ये तुरंते बियाह पाई जइहें। मने तोहरे बिलगात नहीं बाटे, इतना जने मनई बैठा बाटिन, मने सुन लिहें तो काव कहिहें, दहिजरू पूत नहीं के, जा तू दूसर हियरा, समझे कि नहीं, हम तुमसे बियाह नहीं करब, कल्लू कलूटा, और हम इतनी सुंदर, इतनी मॉडल बाटी, और तुमसे शादी करब हम? अब भाग के चला जा, समझे कि नहीं, तुमसे काहे करी शादी? और यहर वहर देखिहैं नहीं मनई हिन कि नहीं हिन, मने इज्जतिया हमार काव बनावे चाहत है तू? अरे फुलगेना, तू तो तनी घड़ी में एकदम बढ़ी जाली, एकदम चिटिक जाली, जैसे लागत है मने बस करो ही इन्हें मार पीट के हम चाहते बाटी बियाह करे हैं, नहीं तो ई बहुत गुस्सा लागल तोहरे ऊपर हमें। अतना कुल गिफ्ट उफ्ट दिए ओकरे बारे में सोचो, और उ कुल नहीं सोचबू, एकदम अगर कुछ कह दे तो बहुत भड़क जालू तू। मने गिफ्ट दिए तो का एहसान करे बाटे हो? आय? कौनो एहसान करे बाटे? अपने तो लाई लाई दिए ले, हम तुसे मांगी ला कब्बो, मांगे बाटी तुसे कौनो चीज? तू अपने लाई लाई दिए ले, और हम तुसे मांगी तो नहीं, समझे कि ताना ना मारो कि हमें गिफ्ट दिए ले, अपने लाई दिए ले। अच्छा ठीक बा फुलगेना, तू तो तुरंते झगड़े में लपटियाई जालू, और सोचे ली कि कौनो ना कौनो बस बहाना मिले झगड़ा करी है, नहीं तो इतना नीक के शादी चलत बाटे, उ नहीं आनंद ले पावती है। हे फुलगेना हे, लेकिन एक ठू गड़बड़ कई आए बाटी हम घरा से। कौन गड़बड़? आ तू गड़बड़ के पुड़िया होबे करा, आ कौन गड़बड़ कई के आए बाटे हो? अरे फुलगेना, हम इहे गड़बड़ कई के आए बाटी कि हम घरा केहू बताए के नाई आए बाटी कि हम शादी में आई तोहरे सथवा। अब का होई? अब कहूँ हम बड़की अम्मा पिछियावत पिछियावत पहुँची ना जाए। तो बड़की अम्मा काहे पिछियावत पिछियावत आई हैं? तहार अम्मा आई हैं कि बड़की अम्मा पिछियावत पिछियावत आई हैं? अब देखो के आवत है, पहले शादी के मजा लियो, जाइए तब देख लिया जाई। कल्लू, ए कल्लू, कलुआ रे, यही बाटे रे दहिजरा पूते, बिना बताए कहाँ आई जाले? कलुआ रे। अरे दादा, रे दादा, माई रे माई, ई हमार अम्मा कहाँ से पहुँच गई? कैसे पता चली गे दादा, कैसे पता चली कि हम यही बाटी? आय, ई दखिनहा काकी कैसे आई गई है दादा, के बताई दीस उन्हें? ए कल्लू, तू ही तो नहीं बताए हो कि का कि आए बाटे? अच्छा हाँ, हम ही तो बताए का है ना, हम ही बताए रहन कि आई तो बाटे, लेकिन ये का करे आई हैं, ये लागत है कलुआ तही खेलत खेलत आई हैं, अब तो तुअर काल नकचराई गए। जा फुलगेना, तू का सोचे ली हरदम हम मारे खाई? अब इतना मनई के सामने तू हमें मार खवाइबू आए, हम बिना बताए तो आए बाटी, ऊपर से ई चोराई के हम खरीद लिए रहन शेरवानी पैसा चोराई के। अब तू आवाज हमार काल सही बात है नकचराई गए बाटे। तू का करे हमरे अम्मा के बताए का रही कि हम यही आइत बाटी? अब हमरे अम्मा के पता चली गए, अब आई गई, अब हमरे इज्जत के बनाई। कलुआ, ए कलुआ, दहिजरू पूत नहीं का, अगर यहाँ तू मिले हो ना, तो तुम्हें इतना हम मारब, इतना हम मारब कि फिर तू शादी ब्याह में आई भुलाई जाबो। कलुआ रे, यही बाटे। दहिजरू पूत नहीं के तहार खटिया उठाए। तू दहिजरू पूत नहीं के तू ही, तू ई शेरवानिया कहाँ पाए है रे? दहिजरा पूत कहाँ से पाए है ई शेरवानिया? दहिजरू पूत, अरे मोरी मैया, अरे दादा, अब 5000 हम तोरे समनवे रखे रहेन अलमरिया में, उहे तो नहीं चोराए है? हाँ अम्मा, हाँ, वो 5000 रुपया ले लिए रहन हम। दहिजरू पूत नहीं के, कवन मेर बतावत है, देखो सुअरऊ नहीं के, करेठऊ, माने उ 5000 रुपया हम बचाए बचाए के रखे रहन, आ खर्चा पानी में कि निकाल निकाल हम 5000 रुपया इकट्ठा करे रहन, आ बनारसी पैटर्न ठू साड़ी निकरा रहा सुअरऊ, उहे लिए खत्ती, और तू शेरवानी लेके बैठा बाटे हो, हाँ? इतना तू चोरकट्टा निकरी गए बाटे हो। अरे अम्मा, तनी धीरे धीरे बोल, चल नहीं तो घरे चली थी तब वह बोल, काहे यही बोलत है? घरा काहे, घरा काहे हो करेठऊ, घरा काहे जाई? और यही बोलब, और यही तहार इज्जतिया हम बनाइत बाटी, सुअर एस करेठऊ नहीं के दहिजरू पूत। तू मने, तू केतना तू चोरकट्टा निकल गए बाटे वहाँ। हम 5000 रुपया जुटाए जुटाए के कैसो कैसो कई के रखे रहन कि हम साड़ी बुक करबे, और तू पहले ही ले लियो हमार 5000 रुपया चोराई लियो है। और चलो आज तहार हम इज्जत बनाई दी थे यही, और जहाँ से शेरवानिया लेके आयो है, जाओ फेर के आओ जाओ, और हमार 5000 रुपया हमरे हाथे में चाही संझा भर से, चाहे जवन तू कइ के आओ, नाहीं तो घर में घुसे नाहीं देब करेठऊ। अउ तू केसे पूछ के आए हो सदिया में, पहिले ई बताओ, आय? केसे पूछ के आए हो कि हम शादी में जाइत बाटी? शादी में आई गए, शेरवानी खरीद के, इतना बढ़िया से जचत है, जैसे लागत है कि अनही क बियाह हुअत बाटे, आय? अउ शेरवानी ओरवानी खरीद वरीद के पहिर के केस टंच वंच होई के आए बाटे। दहिजरू पूत, भाग के चलो घरा, नहीं तो अब देख लियो तहार कौन हम हाल करी थई। अरे अम्मा, हम अपने थोड़ो आए हैं। ये फुलगेना, फुलगेना हमें जबरदस्ती लेके आई है। हम नहीं आवत रहन। ओ, सब पहिरत रहा कपड़ा नीक नीक शेरवानी, तो हमहू कहन कि हमहू खरीद ले, तो हमें लगे पैसा नहीं रहा तो हम चुराई लेन, तो का करी? हैं, एनी फुलगेना लागे, ये नहीं हमें कहे रहन चलो। आहि रे मोरी मैया, दादा रे दादा, अब तू हमें फंसावत हो कलुओ नहीं के, अब तू हमें फंसावत हो दहिजरू पूत। मने हम तुमसे कहिया कहे रहन और कब कहे रहन कि शादी में चलो हमरे साथे? और हम खाली बड़की अम्मा के बताए का आए रहन कि हम जाइत बाटी, समझेउ? तुहे नाई बताए रहन हम। और तू अब सूहा करे लो कुल जगह पहुँच जालो तो हम का करी? हम तुहे नाई बोलाए वाला रहन। ए काकी, हम नाई बोलाए वाला रहन इन्हें। काहे झूठ बोलत हो फुलगेना, काहे झूठ बोलत हो? तू ही तो कहे रही चलो, नहीं तो हम आइत अपने, अपने अम्मा से पूछी के नहीं आइत का? तू ही तो कहे रही चलो, तबे हम आए हैं। तू तो चुप्पे रहो फुलगेना, झटुलगेना, तोहरही नाते, तोहरही नाते हमार बेटउआ बिगड़त है, दहिजरक पूती, ई कलुआ ना तोहरही नाते बिगड़त बाटे। अब तोहरे चक्कर में रहि रहि के, समझियो, हमरे बेटवा से दूरे रहो तू। और तू दहिजरू पूत नहीं के जाओ, हमार 5000 रुपया चाहे जहाँ से लइके आओ, हम नाई जनतेन। तू केसे पूछ के लइके आए रहे हो 5000 रुपया हमार, बताओ? और जाओ लइके आओ, तू घरा चलो, तहार हम तब बताई थई, तुहे कचरी थई अच्छे। ए, हम कुछ नहीं करे ना अम्मा, हम कुछ नहीं करे ना सही में। ते घरा चलबे कि नाई, यही तोका कचरी, बताओ, ते घरा चलबे कि नाई चलबे, यही कचरी का तोका? अरे नाई, नाई अम्मा, चली थई अम्मा, चली थई, घर ही कचरी है ना कचर, चल घर ही चल। आ तू कलुआ झटलुआ नहीं के, आज के बाद हमरे आगे पीछे कहूँ देखाए पड़े ना, तो तुहे ये हम मारब, ये हम मार मरवाइब कि फिर तू जान ही डरबो, समझो कि नाही? और खुद तो फंसबो, हमहू फंसैबो। ए फुलगेना, का है? हम अम्मा के शांत करे खातिर कुछ ना कुछ बहाना बनाई थी, तो तू और बिगड़ जात बाटू। आ घरा चलो, तब हम आराम से समझाई देबे। दहिजरू पूत नहीं के, का तू समझाइबो, हैं? चार मनई के बीच में हमार बेइज्जती करवाई के, और का तू हमें समझाइबो? अब भाग के चला जाओ यहाँ से, समझो? तुम्हें के बुलाए रहा यहाँ आई गए हो जोन बिन बुलाए मेहमान बन के, अब भाग के चले जाओ। हे, तोहरे दोनों जने खसर पसर